बोलो काली माता की। जय। काली बाबा की। जय माता। काली बाबा की। जय। ए, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। घर में केहू बा जी? आए? माता, दादी, काकी, आजी। अरे हाँ, अही हम ही। तू है? का लेता हो तोरे साहब? चंदा मांगे, चंदा। चंदा? हाँ, दुर्गा पूजा का। दुर्गा पूजा कहाँ बैठे दिया है? आ जाओ ना, मेवारिया। कुछ प्रोग्राम वोग्राम है कि ना है? प्रोग्राम बा। कौन प्रोग्राम हुआ है? ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा है? हाँ। पैसवा ऑनलाइन है तो कैश लेते हैं? ऑफलाइन लेते हैं, ऑफलाइन। हाँ, लिखा हुआ नंबर लिखा। हाँ। रुको जरा, सबर करो। बतावा, ढेर रुपया था लेकिन। विशाल। हाँ। भंडारा? भंडारा वंडारा ना, बस विशाल। अच्छा, हम तो सोचे विशाल भंडारा। 20 रुपया देबे। 20 रुपया? हाँ। ये सिर्फ 20 रुपया? हाँ, तो 20 रहा तो छोटी मोटी घरे में हुआ का हुए? भिखारी समझे का? भिखारी ना, 20 पे लिख ले, हाँ। हाँ, माता के ऊपर भरोसा करके सिर्फ 20 रुपया? अब तो आ गई सब 21 रुपया देते, हम 20 रुपया दे तो का, हाँ? हाँ, तो 1 रुपया कमा है। अगले साल ले ले 1 रुपया ज्यादा। अगले साल प्रसादो ले आ। चला रखा। रख तो। अगले साल प्रसादो ले आया ना, जोन जोन मुका मारा वही ना। देखा पड़ा ना भंडारा के लगे। काली बाबा की जय। जय, जय माता दी। जय। जय माता की। जय। जय। एक, दो, तीन, चार। ए, तो वो आ घर में, बंद कर, बंद कर, बंद कर। हाँ। आप पापा आ गए। कहूँ गा है पापा, हाँ। कहूँ गा है? अरे हम चंदा मांगे आ रहे यार, तो पैसवा के दे? अरे भाई, यही 1 रुपया है। 1 रुपया है? दे ले, ले बे, दे ले। का नाम का हुआ? ऋतिक। ऋतिक? ऋतिक रोशन? ऋतिक रोशन। अच्छा। चला। हो गया ना? हाँ। आया है? माता पंचौकी पे। हाँ। ओकर दूध जो ना मिले, प्रसाद ना मिले, 1 रुपया दे जा तू। ठीक है? अपने पापा को बता जा, जब 551 लेके तब मिले उनका प्रसाद। 5051 यार, हाँ। 551। चल, माता की जय। जय हो। 5, 6, 7, 8, 9, 10। माता की जय। जय। एक, दो, तीन, चार। माता की जय। एक, दो, तीन, चार। 5, 6, 7, 8, 9, 10। 15। ए, केहू आओ चाचा, घर में आओ। आओ, तो इनका। हाँ, ये देखा, ये खुदे गरीब दिखाता, हमारे समझ में चंदा का देंगे। का चाहिए? अरे, दुर्गा पूजा चंदा मांगे आ रहे, तो लेकिन दिखाता खुदे गरीब आ तो। का भाई, दुकान उकान चलबे नहीं करते, का चंदा दी? दुकानिया तो ऐसे फिलहाल खड़ी रहत है। हाँ। तो हम का झूठ बोलता लेकिन यार, चाचा, तोरे मोहल्ला में, अपने मोहल्ला में हम सुने का कहता दुकानिया तोरे सबसे चलत है। हाँ, तो का करी? हाँ, तो आप बोनी वोनी ना आवे, 1 रुपया कहीं। अरे, तू देखा था दुर्गा पूजो में देखे, इतने अंडा दुकान उकान खोले यहाँ। देखा का था, खोली एक ना? पेटी अंडा मंगाए रहे, बेच डाए। वही तो। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात अंडा बचाए हैं। सात ठी बचा, सात ठौरे में तू वही का कहते, वैसे का ग्राहक के पूर्ण के बहुत और अंडा मंगाया कि नहीं? वैसे ना, ना, ना। अरे, सब बात छोड़ा। चंदवा था, चंदा, 5551। 5500 ना भाई, बोहनी ना भाई है। अरे यार, मजाक न करा यार। अब पिछले में जौन कमा रहे, सब खाता में जमा करे ही। का सोचा था, 20,051 यहाँ का? 20,051 रुपया का देखा। बाद में ये चंदा दे, 20,051 होके कटा था, भाई, दे देवे ज्यादा। सड़क पर से बहुत आवाज आवता है यार, जल्दी लावा। नाम लिखा लागे पोस्टर में, जौन लिखा है। का विशाल? पूरा, पूरा नाम है। विशाल फास्ट फूड। हाँ। हाँ, तो लिख ले विशाल फास्ट फूड। लाओ, 5551 दे। 5551 नाम है, या जौन देता है, 101। 101 रुपया? हाँ। साला तो बड़ा सस्ते में निमट जाता है इतना। अरे यार, गलत हुआ तब हो। समझ में ना आवत है, ले रखा अरे तो। चला, एक डीजल भरे के हो जा काम। हाँ, 1 लीटर भरे के ना। हाँ। तो इसके बाद हाँ। जल्दी आटा सान रहे, मुहिम गिर गया आटा हमारे। अच्छा, तबे तो हम चीनी ना पात रहे, हम कहे कौन भिखारी कुआरी है। अच्छा, चला ठीक है, कौनो बात ना ना। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। हाँ, मिला है सब पंडाल के लगे मिला है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे, पहले हम बता दो अगर, तो फिर बजाओ करा, हैं? ठीक है, ठीक। काली बाबा की जय। जय हो। माता की जय। जय माता की। जय माता की, जय माता की। चला देखिए, आ रही है, आ रही है। मारवा है, या एक ही चला। Stop, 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 stop. माता की जय, माता की जय। हाँ? अबे कौने कहीं हालत में बे सब? पता ना। अरे सर। ए, केउ बा हो? चाची, चाचा, घर दुआर है? हाँ, नर चाहे मादा, केउ बा जी, केउ बा हो? हाँ, ये का भा? क्या? अरे आओ तो भैया। अरे रुक यार, सिर्फ साउंड है, सुनाता आवाज बस। चला, चल, इसमें मारवा कहीं देखा जाए। बजाओ, बजाओ, खूब जोरे से। ओह, जय माता की, जय माता की। बस, बस, बस। हाँ भैया, का भा? ए, रुक, चंदा मांगे है, चंदा। अरे यार, बंद करते हैं। चंदा मांगे है, चंदा। चंदा? हाँ। कैसा चंदवा है? अरे, वो जोन का कहते हैं, दुर्गा पूजा बैठा था, वो एक चंदा। दुर्गा पूजा बैठा था, है? हाँ, माता के बैठा दिया यार, तो माता। ना। अरे, माता रानी होती है। कुछ दिखाऊबा नाच वाच के? तो का मतलब, मदारी खेला वाला दिखाते हैं, हाँ? अरे, देखा तो तबे पैसा दी चंदवा, नहीं किसी देवे के था के बारे में। हाँ, तो लाओ पैसा वैसा दे। लिखियो कि कितना पैसा होता हुआ पहले? पर्ची काटी ना। पर्ची हाँ, तो चंदा पैसा। ना है, ना दे पाऊंगा, हमें लगे ना पैसा। वो लगे ना, ना? हाँ। आए, तो का करते रहे इतना दिन से? इतना दिन से घरे का नाम है, सोवत रहने। सोवत रहे? अरे यार, शांति दे माता। तो आई था। अरे बजा, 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 कब लगाए, एको बात सही सुने ना देता। 550 रुपया बउआ बजवाई, वही में मरत आ तू। वाह, नहीं, इसका वही चंदो दे। फ्री थोड़ी ना देबा। हाँ? वही इसका वही चंदो दे, हम ना देबे लगे चंदा, चंदा दिखे। के नाम चंदा है? अरे, उसी का दे दे। ए, चंदा देबे? ले। कितना आई? 101। जहाँ देखा वहीं भिखारी के खानदान पड़ा है पूरा। ले, धइ ले। तसला लइके आया इतना बड़ा, मिले 100 रुपया, तसला रोपत नहीं है। का नाम है? दुर्गेश। चन्नू लाल? हाँ, चन्नू लाल। अच्छा, चन्नू लाल। चला, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। आया तो का कुछ ना दे, जा ला, सिर्फ वही, वही दोनों तो ना, हाँ। वही दोनों, दोनों मिले बस। जय माता की। जय माता दी।